ताला दई के चाभी लइके आने आयो बलमा। ओ ताला दई के चाभी लइके आने आयो बलमा। ओ अपने अम्मा के भरोसे घर न छोड़ा बलमा। ओ अपने अम्मा के भरोसे घर न छोड़ा बलमा। वही तो खइहैं और लुटइहैं, घर घर घूमिहैं बलमा। वही तो खइहैं और लुटइहैं, घर घर घूमिहैं बलमा। ताला दई के चाभी लइके आने आयो बलमा। ओ अपने भाभी के भरवसे घर न छोड़े बलमा। वही तो खइहैं और मोटइहैं, आधा बटइहैं बलमा। वही तो खइहैं और लुटइहैं, आधा बटइहैं बलमा। ताला दई के चाभी लइके आने आयो बलमा। ला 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 ला। ए मोरी मैया रे, मोटका भतार काटो, बुढ़िया वही के सौता पर का भतार काटो के। मोटकनो भतार कटनियो, रात में पहरा दियत रहिउ का? यही दुनिया पसरे लागियो। अरे सासू अम्मा, थोड़ा खाना वाना खाए न, और किंची से हम कहला तनियाई ले, शरीर से धियाई ले। बता मोटकिया, तू कब हमरे साथे खाना खाइस? अबहिं ले तो सुखताती नहीं है। बिल्कुल टहल भई नाई घर के। ओलर के सोवत यहाँ मोटका। आराम फरमावत यहाँ। ए देखने वा, का भाई बुढ़िया वा चिल्लाती है, बहुत गरमानी है। अरे पता नहीं मलका जीजी का होइगा। मलका जीजी, हमका तो लागत है आज बूढ़ा और मोटकी जीजी के बढ़िया झगड़ा होत है। झगड़ा होत है, भले हुए मोटकी से झगड़ा बूढ़ा के, भले हुए। हम सब इतना टहल करत होई, वो सोवत यहाँ आपन। हे ललका जीजी, आओ चलो देखा जाए, देखा जाए, आओ। तो भैया बाबू लोगन, ई बुढ़िया के मारे 10 मिनट आरामो करे के नहीं मिलते, ई भतार काटी। नहीं मन मुहा उधर कह के गरम गरियावती है मोटकी हमका तू। सबके घर के पतोहिए सबेरे उठ के गोरू बछरू खवाए पियाए के बढ़िया आराम से काम करत ही। कंडो संडा पाथ दिया थी, गेदारवन का देख लिया थी। तो बहिनी लोगन, हमरे हियाँ तीन जनी हुई, पर मंडाल है कि कौनो जनी सपरे काम का, पटेतिन मर जाती हैं, पटेतिन भतार कटिनी। अउ अनका लखे के वहीं कह लिया, तो केहू अनका लखे के वहीं कह लिया। अब्बो का तोरे सबकी जगह हम रहन, यही घर के हम सब टहलिए सपारतन, पर आज तो तीन तीन जनी हुई कि एको टहल नहीं सपार पावती है। बूढ़ा, जौन बात हुए हमसे कहा करो, उधर का मुकई की चुगलिया कहीं से करती है। कौनो बात हुए अपने घर में तो टोला भर में जाए के बताए के आए जात। कौन कौन फायदा पावत हो तो एका करे? अरे हम ही फायदा पाई थे कि सबई जानत तो है कि हमरे घर के पतोहिए ऐसी हैं। भल कहियो बूढ़ा, भल कहियो। मार ललका जीजी, लागत है कि मोटकिया के साथे अपनो सबका बोलत है बुढ़िया। अच्छा, तो तुहू दोनों जनी खड़ी यहाँ ही। टहली के ताई बलाई, तो दोनों जनी वहाँ से एको जनी ना दिखाई देती। और बात सुने के ताई, देखो दोनों जनी भतार कटिनिया कान लगाए खड़ी हैं। का बूढ़ा तोहर सत्यानाश होए। हमार ललका जीजी, एको बतिया नाई निकल करते ई बुढ़िया के कनवा से। अरे मोटको, ये मुहा बनाए बैठी न रहा। चलो जाओ हियाँ से खेते, मटर के खेत रखावे है तोहका। ओ चिरई के मारे कुछ बचे नाई आवत है, बैलगायन के मारे। जाओ आज खेत रखाओ तो। अरे अम्मा, चिरई चिरई नाई, मनई खाता है, मनई तूर तूर। ललका जीजी, चलो चलो, नहीं तो फिर पचार बात सुनबो अब्बे तो बूढ़ा। कौन कौन मनई खाते हैं ललकिया, कौन मनई खाता है? अम्मा, कलिया हम निमोना बना के ताई छिमिया तोरे नाई करे हैं, तो देखा कि दुई जनी हुआ तोरे में जुटियान रही मटर। तो केहू जब हमरे घर के जाबे न करे रखावे, तो मनई बेधड़क होई के तोरबे करे जी का तोरे। मोटकी भतार कटिनिया, चल उठ, उठ ले, अब उठ ले सीधा खेतन पहुँच, खेते पहुँच। मोटको कहा सबेरे 6 बजे उठ के एकदम खेत के चक्कर मार आवा कर, पर इनके 8 बजे तक तो यहाँ सोए के उठी, 9 बजे इनके खाना बने, तो 10 बजे इनके नाश्ता हुए, तो कभी जाइए खेते। तू नहीं मोटको का बैठिया। ए बुढ़िया तोहर सत्यानाश हो होए। हमर बूढ़ा, हमर बूढ़ा, हमर बूढ़ा, हमर बूढ़ा, हमर बूढ़ा रतिया के ना बोले, सबेरे होते काँव काँव बोले, सबेरे होते काँव काँव बोले। हमर बूढ़ा, हमर बूढ़ा, हमर बूढ़ा रतिया के ना बोले, सबेरे होते काँव काँव बोले। ये हमार बड़कई जिज्जी, अरे हमहू चली जाए तोरे खेतवा। हाँ, चल, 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 ललकिया, चल, आज देखने हो तुम आए। ला, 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 ला। ये हमार बड़कई जिज्जी, या देखो, या देखो, कौनो छिमिया तोरे है, या देखो, या। ये हमार बड़कई जीजी, अरे यहूँ बहुत तूरे, ऐसा लागत है बैठ के तूरे। अरे दखिनहवा, हियाँ तो कुल छिमिये खतम होइ गए। ए हमार बड़की जीजी, बड़की जीजी हो, यहरिया तो कोनो पेड़वा उखाड़ के लेके चला गवा। अहि रे मोरी मैया रे मैया, कोनो भतार काटिन, कौन आई चट्टिनिया, कौन आई चट्टिनिया। अतनी मेहनत से हम सबई मटर बैठाए, सिंचाई दिहेन, पूरा अतना इंतजार करेन कि बढ़िया मटर होए तो निमुआना सिमुआना बनाए बनाए खाबै। कोनो भतार कटिनिया हियाँ से पेड़ावे उखाड़ ले जाती है। ए हमार बड़के जीजी, अपने गाँव में दुइये चार मेहरारू हैं जौन चट्टिनिया है, बाकी तो सब ठीक है। तो उनका दूसरन के धना देखात है। हमसे कहत हुई ललकी, अगर कोनो दिन मिल जाए तो उनका जौन मार मारी, जौन मार मारी कि उनके पुश्ता याद करे। ए तो हमार बड़के जीजी, ये चोरी ना पकड़ पाई हो तू। चलो फिर एक काम करा जाए, एक ठो प्लान बनावा जाए, वही के अकॉर्डिंग फिर काम करा जाए। ठीक हमार बड़के जीजी, हमारे प्लान के नाम है मिशन मटर बचाओ, मिशन मटर बचाओ। लगे लगे आओ जल्दी, देगा बताई हम तोका प्लान का बा। सबका समझ आए गवा है ना? हाँ बड़की जीजी, आए गवा है। जी हमहू का आए गवा। चलो चलो, वो बड़की जीजी, वो सामने पेड़वा है, वही के पीछे छुप जावा जाए। चल चल जल्दी चल जल्दी। अरे वाह, अरे मोरी मैया रे मैया, अरे इधरिया तो बहुत ही बड़ी बड़ी बरवार बरवार छीमी परी है। अरिया हम काहे नहीं आए पहलवा, पहलवा हमका नान नान छीमे। चलो कोनो नाही, भगवान देर में दिए थी पर नीक आइटम दिए थी। हे अम्मा, इधरिया चली आवा, चली आवा, इधर बहुत नीक नीक मटरिया है, बहुत बड़ी बड़ी। अरे मोरी मैया रे मैया, अरे ई तो छेनिया मटरिया, मुछेनिया। हे अम्मा, जल्दी से इधरिया आवा, इधरिया बैठ बैठ के जल्दी जल्दी तूर लिया। अरे अरे बिटिया, इधरिया तो फरी है, हम इधरिया के तूर लिए थी। ठीक अम्मा, जल्दी जल्दी तूरा तूरा। ओ चलो मटको के छीमी तूर लिया जाए, चलो मटको के छीमी तूर लिया जाए, चलो मटको के छीमी तूर लिया जाए। ए निमुअना ओ घुघरी बनाई लिया जाए, ए निमुअना ओ घुघरी बनाई लिया जाए। चलो मटको के छीमी तूर लिया जाए, चलो मटको के छीमी तूर लिया जाए। अरे हे रे बिटिया, अब चल चल, नहीं तो अब मोटकी अगर आए के पकड़ ली तो मार अतना धुने, अतना धुने कि शकल के थोबाड़ा बदल जाई। अरे रुको अम्मा, किंचा हमार टोकरिया तो भर जाए दियो। नहीं नहीं, जल्दी चल, जल्दी चल, आज की ताई बहुत है, नहीं तो एक दाई हम पाए हुए ओके हाथे का परसाद। चल चल जल्दी बिटिया, जितना हम मटरिया न खाब उतना से ज्यादा तो मारे तो निकल जाई। जाओ जाओ अम्मा, तू तो झूठा ही डरात। रुक चटकिलिया भतार कटिनिया, अब्बे हम बताई दिया है तो। क्यों हमार बड़की दीदी, जैसे अपने बाप के खेती समझे हैं, जौन बैठ बैठ तोरत है। अच्छा चल, बहुत होइगा मटरिया आज की ताई, नहीं तो भाग चल, नहीं तो पछताबी तू। ठीक है अम्मा, कहत यहाँ तो चला। ला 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 ला। ए हमार बड़कई जीजी तो लई लई भाग जाती हैं, पकड़ पकड़ो इनका सबका। पकड़ पकड़ भतार कटियन का, पकड़ सब सवई, पकड़ पकड़। रुक रुक चटकिल्ले भतार काटी, रुक रुक। कुछ नहीं कहा जाता तो बहुत ढिठाए गई है। रोजे आए के हमरे खेते में के झीमी तोड़ ले जात। मोरी मैया रे मैया, अरे मोरे दादा रे दादा, अरे हमका लागत है आज फिर को मार पड़े हमका मार। चटकिलिया भतार काटी के चक्कर में हमहू आज परसदवा पाई जाबे हमका लागत है। अरे दादा रे दादा, अरे मोटकी हमार कोनो गलती नाई है, हमका छोड़ दे रे दादा रे दादा। अगले हम जल्दी हाली से। देखा बुढ़िया तो भागिन जाती है, पकड़ पकड़ बुढ़िया। बूढ़ा कहाँ भाग गया कहाँ? अब पकड़ के तोहर चुरको खरीद लेबे अब्बे। मोरी मैया रे मैया, आज फिर पकड़ाई गई रे दादा रे दादा। ए ललकिया भतार कटनिया, का देखत यहाँ? मार गम गम आए के दोनों जनीन। ये मोटका बहिनी हमका न मारे, हम आवत आवत नहीं रहेन, पर यही चटकिलिया के कहे से आइ गएन हम। बूढ़ा, बुढ़ा गए लेकिन चोरी करब नहीं छोड़ियो। ए बूढ़ा, तोका तो अपनी पतोहिया का बतावे के चाही कि चोरी करब गलत बात है, पर तू तो ओके साथ दिए आइ गई। बहिनी मोरी हमका माफ कर दिया, हमार कोनो गलती नहीं ना। काहे के ना आए गलती तोहार बूढ़ा, काहे नहीं आए? नहीं जानती हो, जे गलत के साथ ही कर रहा थे, उहो से ज्यादा करे वाले से ज्यादा गुनाहगार रहा थे। दोनों जनी का लखत या हम, मारो दोनों जनी का घड़म घड़म। तो ये तोड़ के हड्डी इनका ठिकवा दियो, क्यों नहीं किनारे लगा दियो। अगली बार हमारे खेते की तरफ देखबो न करी। मोरी मैया रे।